तेल लगाइ के बैठल है। ए बहिनी लोगन, तबही दिना एकोरे आइ के बैठल बाटी। अगर ललकी दखिनहिया देखतिन त देखि देखि छिहाय छपटियाइनी हम्मे, जेतना हम सजी संवरीला। तबे बहिनी एकोरे यहीं बाटी। जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। चिल्लाए द बहिनी लोगन, बोला बनाए दुआरिया पर से ताकि लवटि जाए। ए बड़कू जने, बूढ़ा कहाँ है तोहर लोगन? अरे दादा रे दादा, ई तो बड़की जिज्जी के घर भूत आइ गइल बाय। बड़कू जने बूढ़ा देखबे न करी, बड़की जिज्जी कहाँ गइल बाटिनी? अरे दादा रे दादा, अरे हमार डर के मारे तो हालत ही खराब होत बा, एकदम भूतवा के देखले बाद। ए बूढ़ा, अरे बड़कू जने, जल्दी से आवा, जल्दी से आवा बड़कू जने, हई देखा चुरैलिया बैठल बा तोरे घर खटिया के तने आराम से। बढ़िया बहिनी लोगन, कम से कम डर के मारे हालत खराब होवे के चाही। अरे अम्मा, अरे अम्मा, ई चुरैलिया का करत बा अपने घरा में? अरे अम्मा, लगत बा अब घर वालन के परेशान करी चुरैलिया। ए बाबू बनवारी, बनवारी, जा जल्दी से सोखा बलाई के लावा, सोखा बलाई के लावा, चुरैलिया भगावा घर में से। अरे बूढ़ा, इतनी बड़ी चुरैलिया देखले बाद हमार हालतिया खराब होती है। अरे हमार बूढ़ा, ई कैसे तोरे घर में चुरैल उरैली आई गईली? ई तो सड़िया लुगवा कपड़वा मोटकनवा का लागत बाय, आ चेहरवा चुरैल का बाय। अरे हमार बड़कू जने, तू जनता ना बड़ू जने, चुरैलिया जो रहे नी, तो समाई जाए नी दूसरे के देही में। ई तो बड़की जिज्जी के देही में चुरैलिया समाइल बाई, ई तो अपन चेहरवा लई लेली बा एकदम से, रूपवा अपन बदल ली बाई। आय हो मैया रे मैया। हुर, हुर, भाग, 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 जो ऐसे, जो, जो, जो दूसरे घरे। ए हमार बूढ़ा, जा तू लाल मरचा ले आऊ तू 1 किलो, आ करत तू वही के धुइहर धुकनी दे तू, अब चुरैलिया अपन मन ने छोड़ के भागी। का ए दखिनाई, हमरे मोटकी के मारे के विचार बा का? हमरे मोटकिए के देहिया के नकसान पहुँची न, चुरैलिया देहिया में बसली बा त। ए ललका बहिनी, ललका बहिनी, कहाँ भीतर आइल बाटू? हई देखा बड़की जिज्जी के का होई गइल बा। का दाई, मोटकनवा के हम मना कर भइल बाटी कि मोटकनवा मुरघट्टवा पे मत जायल कर, लेकिन ती कहाँ माने वाली बा, मुरघट्टवा पे ही दौड़ी दौड़ी जाले। हे हमारे अम्मा, कौनो बड़के सोखा के बलौती, हमरे मोटकी के जल्दी से चुरैनिया से छुटकारा देवौती। हे हमारे घरा वाले बड़ा माने न हमें, अच्छा देखी केतना कि आज हमें माना ला, बताई बनाए अपने मुँह से कुछ। अरे दादा रे दादा, अरे बप्पा रे बप्पा, ई बड़की जिज्जी के का होई गइल बा? बड़की जिज्जी चेहरवा कैसे बदल होई गइल बा? ई तो बड़की जिज्जी जैसे रक्षतिन लागत ही, रक्षतिन जैसे पिचासिन लागत ही बाटिन, जैसे लागत बा अब हमनन के कुलिन के खा नहीं है। ललकी मौसी ढेर ई हरदम हमरे बारे में उल्टा सोचैले। मोटकनवा, ए मोटकनवा, बोलती काहे न कुछु? अरे हमार बड़ू जनी, कैसे उ बोली है, कैसे उ बोली है? उन्हें चुरैलिया बोला ही ना देती होई, उनके देहिया में समाइली बाय। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, अरे हमरे बड़की अम्मा के का होई गयल बा? हमरे बड़की अम्मा के मुँह कैसे जरी गयल बा? ए कल्लू बेटा, कल्लू बेटा, ए कल्लू बाबू, ओसे भाग जावा त, नहीं तोहरे का पता देहिया में समाई जे चुरैलिया कूद के। ए कल्लू बेटा, तू इधर आवा। अरे दादा, दादा रे बाप रे बाप, हमरे बड़की अम्मा के का होई गयल? तो हमार बड़की अम्मा कहीं मुँह देखावा लायक ना रह गई, नहीं तो हमार बड़की अम्मा खूब इधर उधर नजारा लड़ावती रहे। दखिनैया, ए ललकी, ना बला पथी लड़िकवा चुरैलिया के लगा से। ए कल्लू बेटा, कल्लू बेटा, तू इधर ही ना आवा। चांद वाला मुखड़ा लेके चलूं मैं बाजार में, पागल प्रेमी हो गए घायल मेरे प्यार में। देखत हौ दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी तो गाना वाना गावत ही, चुरैलियो के गाना वाना आवाला का? अब तो हमें इहे लागत बा ललका बहिनी, बड़की जिज्जी कौनो नौटंकी ड्रामा करत बाटिन, काहे से बड़की जिज्जी के आवाजिया आवत बा। चुप रहा तू दखिनहो जिज्जी, तब का चुरैलिया के आवाजिया आई? चुरैलिया जब अपन आवाजिया निकाले लगी ना तो डर के मारे भागबू, भगले राह न पैबू। ई चुरैलिया केतना बढ़िया गनवा गवले है, हमरो मना डोलत बा चुरैलिया के ऊपरा। हे बड़ू जनी, ऐसन नहीं बोला, नहीं तब चुरैलिया आई ना तोहरे देहिया में समाई छोड़ी के बड़की जिज्जी के। हे ललका बहिनी, हम देखा अपन कलुआ के लियाइ के से जात बाटी, तू यहीं देखा भूत बयारी। हे बड़ू जनी, काहे न चुरैलिया के चप्पल सुंघौता? हमरे माई के एने ऐसे एक जन के चुरैल पकड़ ले रहल, चप्पलवा सुंघौना भाग गइल चुरैलिया छोड़ के। ठीक कहती बाटी ललकी, ला दी अच्छा चप्पलवा सुंघाई। ले बड़ू जनी। हटावा झिनकुआ पापा, तुहू जवन बाटा, गवारेन भुच्चड़ेन का बात सुन के आल बाटा, हमें चप्पल जूता सुंघावे। हमरे कुछ भयल वाला ना है झिनकुआ पापा, हमरे चुरैल उरैल ना रख ले बाय। देखत हो बुढ़िया, का बोलती बा चुरैलिया। ए ललकवा नानी, तोके वही चुरैल भूत बयारी पकड़े, वही तोरे नैहरे वालन के पकड़े, तोरे नैहरे वालन के साथी पुस्त के चुरैल भूत पकड़े, हमरे काहे चुरैल भूत पकड़ी? का रे मोटकनवा भैंसिया, अबहिन के तोर जबनिया कहाँ गई रहली है? अब कैंची के नहीं कचर कचर तोर जबनिया चलती बाय। उहे देखत रहनी है बूढ़ा कि केतना तू हमें प्यार लाड दुलार करैलू, केतना माने जानैलू हमें। का रे मोटकनवा भैंसिया, ई कवन करिखा मुँह पे पोते बाटी, कवन पोशाक बनवले बाटी? ए बुढ़ंचो, ई तू ना जानबू, ई नया प्रोडक्ट बाय। ई मास्क है बूढ़ा, मास्क है। ओहो दखिनहो जिज्जी बूढ़ा, ई कवन मास्क बा? नाकी मुँह खुलल बाय, आ मास्क लगल बाय, आ मास्क त नाकिए मुँह खातिर रहाला। ई तन्हने गंवार भुच्चड़ ना जानी पइबा कवन मास्क बा, ई चेहरा साफ करे वाला मास्क बाय। जा हमार बड़की जिज्जी, त सबके बताई के ना तुहई कुल काम करे के, सबका एकदम जीव हड़बड़वाए देहलू है, सबका जीव घबराए लगल। का बताई दखिनहो जिज्जी, हमार त धड़कनवा जवन धुकुर धुकुर चले लगल रहल डर के मारे, हम त सोची चुरैल देख लेहली हम। का करबा, तन्हने नहीं कुल यूज न कइले बाटा त कहाँ से जनबा? हम गयल रहली है आज 3 रोज से लगातार ब्यूटी पार्लर में जात बाटी, फेशियल करवावली है, त हम पार्लरवा वाली है देहले, कहले, "ले जा, ले जा, पोती पोती बैठ्या।" का रे मोटकनवा, तबा त हम सोची हम पैसवा रोज अपने थैलिया में धई के जाइला, का होई जाला? त का करी झिनकुआ पापा, देता ना हम एशियल फेशियल भर के पैसा, त हम का करब? अपन उहे थैलिया में से निकाल के, लेकिन फेशियल त जरूर हम करवाइब। एतई बेर लगनी पाती चलत बा, इधर उधर गावे जाए के रहाला। हाँ, हाँ, भिख मांगऊ क नानी, भिख मांगऊ क नानी, नैहर में त आँखी धोई के कुछ देखले ना रहली होबू, आ कुछ जुरल ना रहल होई, यहाँ आइल बाटू नखड़ा मारे। हे हमार बड़की जिज्जी, आज के बाद ऐसन कुछ कौनो कांड मत करया। लइकन बच्चन के बताए दिहा, लइकन बच्चन यही घर में रहने डराए जइहे कि ना? एक बार शीशा लेके निहार ले तू ने, जैसे चुरैल लागत बाटू, पिचासिन लागत बाटू। अब्बा कुल्हिन हम्मे देखे, अब्बा तो देख देख कुल्हिन हम्मे बेहोश होई जाबा। मास्कवा हटाई बता, इतना सुंदर लागे लगबे। हे अम्मा, कर मोटकनवा के नैहरे फोन, कर मोटकनवा के नैहरे फोन, आ जाए मोटकनवा ही अपने नैहरे, वहीं लगाई अपन प्रोडक्ट। हम तो केतना परेशान होइ गएन कि हमरे मोटकनवा के का होइ गयल। हे झिनकुआ पापा, देखा, एमे हमार गलती न तोहार गलती बाय। हमरे रहते हुए तू दूसरे मेहरारू के ताका झांकी करल त का करी? तो चली है तनी सुंदर बन जाई, ताकि हमरे अलावा तो दूसरे के न केहू के निहारा। जा मोटको भैंसियो जिज्जी, एतना हमने के काम बरहम भयल, अकाज भयल, एतनी बेर में केतना हमने काम कैली होइत। सही में बूढ़ा लाइक वही मिर्चा के धुकनी लगावही मांगत रहले। चला बड़को जनी कम से कम चप्पलवा त मुँह में हिरकाए रहले। हाँ, हाँ, दखिनहो जिज्जी, वही से दू तीन चप्पल लगावहु मांगत रहल, वही गलावा पे चट्ट चट्ट बिगड़ गया थबड़ावे। हे बड़की अम्मा, कवन प्रोडक्ट हवे अम्मा? हमहू के लगा दे बड़की अम्मा, हमहू सुंदर के गोरहर के बन जाई। ए हमार बच्चा, हम तो तुहे लगइबे करब। ए हमार बड़की जिज्जी, कौनो जरूरत ना बा हमरे बेटवा के बिगाड़े के। हमार बेटवा जैसे बा सांवला सलोना, वैसे है हमार बेटवा निक के बाय। नहीं बड़की अम्मा, हमहू के लगा, हमहू लगा अम्मा, हमहू मास्कवा लगा, हमहू निक के बनबे। ए कलुआ करठवा, इधर ये नहीं लेकिन ना, नहीं ते अब बबरिया पकड़ के पटक देबो, हेयर स्टाइल ये तोर बेकार होई जाई। यही के नाते, यही के नाते अम्मा, यही के नाते हम बड़की अम्मा से कहत बाटी मास्कवा लगा बड़की अम्मा, हमहू गोर हो जाई। हरदम जब देखा तब हम कलुआ करठवा, जब देखा तब कलुआ करठवा। अपने ते अपने मोटकनवा, यही में लड़िकनो के बिगाड़ी नवती बाटी। वाह बड़की अम्मा, केतना सुंदर लागत बाटी। वाह अम्मा, एकदम से ब्यूटीफुल लागत बाटी। हे बड़की अम्मा, अब हम्मे लगाओ तुरंते। हे ललका बहिनी, तो फुरै बड़की जिज्जी के चेहरवा पे लाइट आइ गल। देखा केतना सुंदर लागल लगनी बड़की जिज्जी। हाँ हो दखिनहो जिज्जी, जब से बड़की जिज्जी मुँह पर का मास्कवा हटाए बाटिन, तब से हमार निगहिया न बड़की जिज्जी के चेहरवा पर से हटती बाय। अरे हमार मोटकनवा केतना सुंदर लागति बाय। ए ललका बहिनी, चली बड़की जिज्जी से हमनो प्रोडक्टवा मांगल जाई, उ मास्कवा मांगल जाई, हमनो अपने मुँह पे चपकावल जाई। हमने बड़की जिज्जी केतना भला बुरा सुना नवनी है, बड़की जिज्जी दीहैं, आ दीहैं न त चोरा लेवल जाई। हमने दीही कहाँ कवने जगह गाड़ी के धरे बाटिनी, केतनो अंदर गाड़ी के धइले होइहैं, हमने के निगाह तो बची नाय। पहिले मांगल जाई इज्जत से, ना दीहैं त चोराए लेवल जाई। हमनहू दखिनहो जिज्जी बिहान से ब्यूटी पार्लरवा में चलल जाई। करे हे ललकी दखिनैया, तन्हने का खुसुर फुसुर चालू कई देहला है, मोटकी के देखत है? कुछ ना, कुछ ना बूढ़ा, कुछ ना बतियावत रहनी, का बतियाइब? करे मोटकनवा, भैंसिया, ई का त करती बाटी, आ? अब कुल रुपया घर का ढोआ ढोआ ब्यूटी पार्लर में हमरे जाई, अब तय दई की अइली, आ ललकी दखिनैया खुसुर फुसुर करती बाटी ब्यूटी पार्लर में जाए खातिर। अरे दादा रे दादा, ई तो बुढ़िया का कनवा बड़ा तेज बा, सुनी गइली बुढ़िया। नाही नानी लोगन, हमरे सुनाई कहाँ देला, ना हमरे देखाई देत, ना सुनाई देत। बुढ़ाई गल बाटी त हमरे सुनाई ना देई। ओए आजी काकी नानी लोगन, हम बताए देत बाटी, जे ब्यूटी पार्लर के हन कदम रखी, ओकर गोड़ हम तोरी काटी ना आइबे। बड़की जिज्जी निकी रहनी है, अपन चुप्पे चुप्पे काम कैनौनी, हमनहु चुप्पे चुप्पे काम करल जाई, मानल त न जाई, हमनहु बड़की जिज्जी से सुंदर होइके देखावल जाई। का भइल रे ललकी दखिनैया, का भइल रे झिनकुआ का पापा, कलुआ, हे बूढ़ा, काहे सब जने अपन मुँह बाय बाय हमें ताकत बाटा, हम कत्तो के एलियन है का? कुछ न हो हमार बड़की जिज्जी, बड़ी निक लागत है, तब निहारत बाटी। दूसर तीसर मेहरारू तेल लेवे जाए। हमार मोटकनवा एतनी सुंदरी बा, हमें दूसरे तीसरे मेहरारू कवन जरूरी रही ताका झांकी करे के? आज के बाद कौनो मेहरारून के ताकब झांकब ना, सिर्फ अपने मोटकनवा के निहारब। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।